दादा, बहुत तेज गर्मी है। ओहो, बहुत तेज गर्मी है दादा। और यही गर्मी में यहाँ जैसे बतिया हमार साथ छोड़े है, तैसे हमार मर्दो हमार साथ छोड़े है। ई नाई कहत है हमार मर्दा कि जो हमार मेहररुआ गर्मियान है तो लाए बैठ के तनी बेनिया डोलाइ दी। और हम हाँके तो हमार हाथ, हाँके के आदत ना है, हमार हाथ में पिराए लागत है बिल्कुल। ओहो रे बाप रे बाप, बड़ा गर्मी है रे दादा। कहाँ गए हो? ए, अरे बाप रे, कहाँ चला गए? ए! का होइगा? आहा। आज भैया लोग, आज लागत है हमार मेहररुआ बहुत मोहान ही हम्मे। आज बहुत प्यार से बोलावत है कि हे, कहाँ गयो हो? जाई देखी कहाँ कहाँ गई। का होए? बैठो। हाँ, बैठा, बोलो। हे। हाँ, बोलो। तो एक काम कर डारो। बोलो, दुइ चार काम कर डाली। तनी एक काम कर डारो हमारी, कि तनी बेनवा ऐसे ऐसे हाँका करो तो तेज तेज हम सोई जाई। यही करते ना, तू बहुत मोहान हो हम्मे। तब का करे करते? हम जाने कुछ और करे के यहाँ है। वो प्यार से बुलाए रहा हम्मे। तो ये कोनो प्यार ना हुए? अब हम चले इनके बेना हाँकी। अरे, आपन परिवार से दुनिया प्यार करत है। अब हम तोहर परिवार अब ना तू हमरे हाँको, हम तोहरे हाँकी। हमार तो पिराए लागत है। देखो, मेहरारू नाजुक होत ही यार, तो कहे अच्छा। समझे तनी कोशिश किन करो, मेहरारू अच्छा, अच्छा। मेहरारू फूल का कोमल होत ही। तो मर्द तनी वाह रे कोमल मजबूत होत है, तो तनी हमार हथवा पिराए लागत है, दर्द चलाओ लागत है। भैया, यह करे पूरी जमाना में यहाँ मेहरारू का राज है भैया। अब हे, ऐसे बहुत गर्मिया है, हम का करी, गर्मी से हम ऊब देखिन। और तू ऐसा है कहूँ ना जाओ, ना काम में जाओ, ना धंधा जाओ। हाँ। हाँ। खाली तो बेना हाँकी बैठे। हाँ, ये बड़ा बढ़िया काम कहो। नीक ड्यूटी लाग भैया। हमरे मुँह के अब हम रात दिन बेना खाली हाँकिन के। अरे देखो, मारे पसीना भीजी जाए। अरे महारानी जी वाह। हम ऐसे ओनली रही ना, हम ओनली जाई। और तू तनी हाँका करो, काहे से रतियो भर नाई सोए थे, निंदिया नाई पड़ता, रात दिन तू से कहते नाई पड़ता है। तनी बेनवा हम डोलाओ, हम सोए जाई। अरे चार महीनवा हे गर्मी के दिनवा, चार महीनवा हाय हाय गर्मी के दिनवा, चुअई न देबे पसीनवा, चुअई न देबे पसीनवा रानी, तुहैं बेनिया डोलाई देबो। चुअई न देबे पसीनवा रानी, तुहैं बेनिया डोलाई देबो। अरे बेनिया डोलाई देबे, बेनिया डोलाई देबे, चुअई न देबे पसीनवा गोरी, तोरे बेनिया डोलाई देबो। चुअई। अरे चार महीना जाड़ा के दिनवा, चार महीना जाड़ा के, अरे लागे न देबे जड़ैया बलमा, तोहके कोरवा दबाई लेबो। का होइगा? ये तनी अब तू गाना का गाना ये बोल। हाँ, तू जरा कोरवा डबल तो हम दूर से बात की, दूर से बात की करो, ले बिना आगे को आगे न जब हो। हाँ, अब तू कहे कि कोरवा डबल तो हम लोग कोरवा में डबल जाई तो है। अच्छा, एक काम करो। हाँ। हम ओनली, और बेना हाँको, हम सोई जाई भाई। हमरे नींद बहुत कसके लाग है, हम रात भर सोएन ना है, जान लो। ई हम ना हाँक पइबे। हाँको, हाँको, हाँको। खूब कस कस के हाँको। आहा, बहुत। तो सोई जाई हम। हाँ, बहुत सोई। तेज गर्मी लाग है, सही। भैया, महारानी जी हमारे सोने जा रही हैं, हम बेना डोलाने जा रहे हैं। आप लोग बेना मलही के हाँका करो, सेवा करियो, तब मेवा खाइयो भैया। का पता है, पूरी रात सोए ना है। हाँ, तब खाना बनाए खवइहैं। अब तो जानते का कि दे घर, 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 दे घर, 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 घर। अच्छा, एक बात बताओ, तुम्हें गर्मी में नहीं लागत है? हाँ, हाँ, हमरे गर्मी में हम ठंड हैं। हम ठंडा ही हमरे हैं। हम तो कब नहाई नहीं जोड़े। हाँ, तो हम रांची में जोड़े। तो चाहे जितना गर्मी में, चाहे जितना जाड़ा में, चाहे जितना बरखा में, तोरे लिए सब बराबर है। सब बराबर है। लेकिन भैया, हमरे नींद नहीं हम भैया नींद से बर्दाश्त ना कर पाए था। आएगा नींद तो हम सो जाए, चाहे गर्मी लागे, चाहे ठंडी लागे। आज रात में इतना नींद लाग रहा है, लेकिन खाली गर्मी से हम सोए नहीं पाए। इतना गर्मी, इतना गर्मी कि पट, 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 तब गाना बताओ रहा, रतिया कहीं हाँ। अरे तो घो, घो कर रहे, वल्ला, तो वल्ला, उधर बेनिया डोलाई तो रहे हम। जब जगी हो तब तो बेनिया डोलाई हो ना। हाँ। और जब घर, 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 घर ओकरे एक नपुना चलत है कि जो मनई सुनत है तो डराए जाए दूर से कि भैया ये कहाँ से का शंख अरे तो पहुँचे जाएगी है, उठाओ। अच्छा, बेनवा चुप है, हाँको बस। और कुछ खोद खादे सैया का जगावेला। बेनवा हाँको भाई, बस। गाना कौन में कही? अब हम गाना वाना ना भाई, हम ना सुन पाए, बाद में सुनबे, काहे से हमरे गर्मी बहुत तेज लागे। अच्छा। हाँ।